देखा, हमार कुल रुतबा है। का सो इनके इतना रुतबा है? रुतबा उतबा के बात नहीं आए। हमरे बाबू कहे कि मंगर का कौनो करिया बानर देखे तो ओकर गोड़ धइले, अशुभ होत है। अबे, ई तो एकदम करिया बानर लागत बा। का साहेब, आज उठवा ना पड़े का? ना रे, चल सारे पीछे चल, नहीं मार के पत्ती और 10 कोस जाबे, भाग सारे। चल पीछे। और पीछे चली हो सरकार। चला फिर एक एक जने आवा आराम आराम। ओए, अभी वोट ना पड़े। ओए, सबसे पहले हम वोट डाला, तू सभी डाला। लाइन में लगा जा, पीछे हम सुबेरे से आके खड़ा ही वोट दे खातिर। हमका छेड़ी खोले दे रहो, तोरे वोटे लगी, कब तू वोट देवे बाद में आके? बकरी खोले के हमका सबका ठीक है? 1000-500 ले ले यार, हमार क्रेडिट क्या बनी रहा है। चुनाव आयोग का टाइट अबकी बार, पैसा वैसा ना चले ये। चला ठीक है, लेकिन 500-500 चाहिए। ठीक है, ले ले भाई। हाँ, जा वोट डाला। जाते। आधार कार्ड लाया? साहब, आधार कार्ड तो नहीं लाए, तख्तवा पे रखे रहे हैं। तो का करे यहाँ भंडारा खाया है बैठे? भाग सारे, भाग, भाग। जाओ भाई, जाओ, डपटा था। तू सब वोटिंग वाला पर्चा लाया है? हम तो ना लाए। भाग जाइए सारे, भाग। के काटता है पर्चवा तोरे किया? जा उठाए सब जने कटवा के आओ पर्चा, कोने काटता हूँ। का सो? चला। चलो। का सो पर्चिया ही था कटतिया है? हाँ, इन कटत। काटा एक पर्ची। देखा, हमार कुल रुतबा है। का सो इनके इतना रुतबा है? रुतबा उतबा के बात नहीं आए। हमरे बाबू कहे कि मंगर का कौनो करिया बानर देखे तो ओकर गोड़ धइले, अशुभ होत है। अबे, ई तो एकदम करिया बानर लागत बा। इन्हीं तरह अपने पेपर कलिया आओ, रान ने बनरवा। भले भाई बानर खा नहीं, मगर वोटवा हमइन के द्या भाई। बाबू पूछ के बतावत है फिर। तो यार पूछ के तुरंत बताओ भाई, बताओ भाई। लगावत है फोन बाबू लगे। लगाओ भाई जल्दी। हेलो, हाँ, सही, चला ठीक है, अच्छा, अच्छा, चला। का भा हो? यार, रॉन्ग नंबर लगे, लड़की बोलती है, कहती है, "मैं रिचार्ज खत्म है यार।" या हमरे केस लगा द्या। लावा लगाई। लगा के बुला ले। हेलो, हाँ बच्चा भैया, कहा था यार, तनी दाढ़ी शेविंग कराओ, बार करो, ये नंबरो लगा रहा हमरो यार। हाँ, हाँ, आवत है भैया घंटा में। का सो, ई कहाँ लगा? रुका यार, लगाओ तो ये दाढ़ी बारी ना कटाई अपन यार, हम। लगाओ जी बाबू लगे, अपने फोन लगाओ तो यार। लगाओ भाई जल्दी। परेशान। हेलो, हाँ बाबू, ये हमका कहा था वोट डाल ना, का करी इनका? हाँ, देते, देते, हाँ, रखा देते, लगते देते इनका। का कहेन हो बाबू? का बताओ ते? बाबू, कहाँ की चप्पल देता ना हमको। हेलो दोस्तों, कैसा लगा हमारा वीडियो आप सब लोग को? अगर अच्छा लगे तो लाइक और शेयर, सब्सक्राइब करें हमारे चैनल को, महेश पाल कॉमेडी।